ए जौना, कस बे, कहाँ घूमत रहे बे? अरे, घरे होली खेले। देखत हनी, वो रहे, छहर आई गया है। चल छिटाओ, हम कराओ घामे सही। धर। हियाँ आओ। देखिए आओ। आज होली आ। तो घरे में घुसरो रहबे, चलबे होली में कहूँ खेलबे कि बस? अरे, हम कहे भाई, चली खेल जाई। चला ठीक, भैया कहाँ, भैया के लोग क्या दिया? हाँ। तो चलिए हम तू फिर ना। ठीक है। चला ठीक है। और भाई? हाँ, हो भाई। होली। भाई। बढ़िया भाई। हैप्पी होली, हैप्पी होली। और भाई? और भाई? और भाई? और भाई? बढ़िया है भाई। होली है भाई। और दिलीप भाई? बढ़िया भाई। जानता सुमेर के भाई? हाँ, चला अब पेल्लन किहाँ होली खेलिया जाए। पेल्लन किहाँ? नहीं, ठेल्लन किहाँ चला यार। यार, पेल्लन किहाँ बहुत दिन मिले होइ गया है। ठेल्लनो किहाँ बहुत दिन। चला, अच्छा, जहाँ कहता हूँ वही चला जा, चला, आज ठेल्लन किहाँ चला, चला। चला। चला हो भैया, चला। हाँ, हाँ, ठेल्लन भैया किहाँ चला, ओके बाद होली वोली बढ़िया से आज होई यार, जनते यार, होली दिन है, एकदम कौनो दिक्कत है ना। ठेल्लन भैया किहाँ चला बस। बिल्कुल चलेगा। हाँ, ठेल्लन भैया किहाँ चला। चला यार, कहूँ चलबे होलिया खेले कि बैठे रहबे? चला फिर चला। संझा होइन गया है, चला, चला। का हो? हाँ भैया, है ना? एकदम नहीं रहा। अरे बस, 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 बस यार, बस। हैप्पी होली भाई। भाई, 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 भाई। एकदम बढ़िया है। हैप्पी होली भाई। का यार? काहे इतना पी ले है यार? अरे, हेलो भैया। हाँ। चला आओ, चलन काका किहाँ मिली, आओ जाए होली क्या? अरे यार, दिलीप भाई, तू काहे पी ले है इतना सारी? अरे भाई यार, होली है, पी ले मगा है। चलो ठीक है, हाँ। बढ़िया पी ले है। चला, चला, चला। अच्छा, चलन काका किहाँ, चलन भाई, तू पियावा यार, बढ़िया, बढ़िया किया, वे तो हो रहा है। अरे यार, बस करा, बस करा यार, तू तो, तू नहीं है, खूब ज्यादा तू। छोटकौआ तोरे कहाँ का भैया, छोटकौआ? हाँ, छोटकौआ लिया चला, छोटकौआ। चला, छोटकौआ। चला, पेल्लर काका। चला, पेल्लर काका। क्या बताई, आज होली के दिन आटे। चलो, कहाँ तक ले आई, देसी महुआ के दारू ले आए ही, थोड़ा मार लेवा जाए। ओकरे बाद में फिर चली ठेलनवा के लगे, मिली आवा जाए। तो देखा जाए, चली गाँव देश में घूम लेई। आह, बहुत कड़क दारू है भाई, बोला जी। का बताई यार, बहुत नशीली दारू है, बहुत मजा आ रही है। आज तो होली के दिन है, कौनो बे अब्बो नहीं भैन, चल कहीं गाँव देश में देखे। अब एक भाई दे, अब क्यों भाई, बहुत है ये होली खेलवैया, थोड़ा थोड़ा पियाओ सबका। आज पेल्लन काका मिले हैं, तो आज उनके लिए कुछ व्यवस्था व्यवस्था कराया, समझा? पेल्लनवा बहुत दारू पियत है। अरे पेल्लनवा में बहुत व्यवस्था है। रखे होबे के रखे होई। आ, चल, हम ढकेला। हाँ, बिल्कुल, चल, होली है, चला, चला। होली है भाई, होली है। हाँ, दिलीप भाई। हाँ भाई, बोला। होली है भाई, होली है। पेल्लनवा दारू ये पियाई, कौन पियाई? अरे, वो सब खवाई। हाँ। हाँ, पेल्लनवा सब खवाई, ओकरे पास सारी व्यवस्था बा। ना खिया, भाई, पेला दे यार, ए, होली है, होली है। ठीक है, चला। थोड़ा पैक मारत रहा, साले को देखा चाहिए। का सो, पेल्लन काका? का सो, खेलन भैया? का अरे यार, दवा ठीक ठाक है? एकदम ठीक है काका। अरे, हमहू तय के आज त्योहार के दिन रहा ने, थोड़ा जो है, हम कहे, मतलब, मारत बैठा रहे। यार, अरे, हमारो कुछ देखे होता, केला केला पियता हो। अरे यार, बच्चा, अरे, बैठा, पियाओ सबका यार। बोला भाई। सब बैठा, बैठा, बैठा। सब पियाओ बा। बैठा। बैठा। रुक जा यार, रुक जा, पहले रुक जा। जय राम पेल्लन काका। अरे, जय राम, जय राम, बच्चा, आओ, क्या हाल है? बढ़िया है, बढ़िया है काका। ठीक है? हाँ, हाँ, हम कहे चली काका, चलो, ठीक है, ठीक है। ठीक है। रुक जा, सब पहले पिया जे, क्या तो इतना ए बेटवा, चिमरखिया हवा। हाँ बाबा, पेल्लन। तई के यार, जाता कुर्सिया उहे लेता, उते टेबलवा तई धई देई, ते आ सब जने। लेता आओ जल्दी से। निकारा काका, पियत रहवा जाए। अच्छा, मरबे तू? हाँ, हाँ। ले ना, मारा। पिया, पिया, भाई, पिया। ले ना, मारा। ले। बहुत जहरीली दारू है यार। बहुत टाइट है माल। काका, तू सब पिया, हम जाते हैं होली। ठीक है बेटा, चलो, चलो, चलो। जा, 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 जा। अरे, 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 अरे बस गिर गए कहूँ तो भाई। अरे त्योहार है आज, कुछ नहीं। देखा, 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 भाई, कहीं नहीं ले। गिरत भारा तो पहले यहाँ। वाह, वाह। बस कर, अब जा खेला गाँव जा खेला, जा, जा। जा खेला। ले बच्चा, एक पैक और मार ले। अरे बस करा, कहूँ गिरत। दिलीप भाई। हाँ भाई। ले तुम भी यार, मार तई के। ए यार, थोड़ा चखनवा हमका। पटियाला भाई बनाओ। का यार काका? हाँ। ये तो आलू दारू पी जाता। अरे तोका में पता ही नहीं भाई, ऐसी बहुत अच्छा नशा होता। हाँ, हाँ। जानता है? हाँ। ई जौन आटे तोहरे अम्मा के आलू आटे। का बात करा यार? का बात करे? तोका पता ही नहीं बा। इतना बड़ा तोहार नाव पेलदन काका का। का यार काका, ये आलू भाई ना खवाई। तब फिर? अरे तोहरा दीदी वाला अंडवा लिया था, उसी खाई तो मजा आवत। सही है, एक नंबर मजा आवत। हाँ काका। तू सबके गदहा है अबे, तोका सबका पता ही नहीं है। भाई ऐसी है तो हम दाब बताऊँ। चला अच्छा ठीक है, कि पैक और डाला, चला फिर। चला, बनावा, बनावा। चलिए होली खेला जाए। ठीक है, बनाओ। बनावा। ले आना, चला। बहुत टाइट ये है, बस थोड़ा ही दे, हाँ, बस, बस, चला। बस। ले मारा जल्दी चला। दिलीप भाई। हाँ भाई। थोड़े बच्चिया तय मार दे यार, बहुत नशीली है यार। अरे भाई, बस ज्यादा बहुत, बहुत खतरनाक दारू है भाई। ज्यादा जी पूरा कब गिर जाबे बरात पर। हाँ? हाँ भाई। काका भैया खेली जाए, चली गाँव दे घूमा जाए तई के। चलो ठीक है। चला। तई मिल ले तो। चला मिल ले, मिल ले। चला। चलो। भाई, हम और नहीं गए रे। हाँ, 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 मिल ले। तू तो ज्यादा पी ले है यार। अरे यार, कौनो दिक्कत नहीं है। कहूँ गिरे ना, हम डरात ही यार, दिलीप भाई। चला। हाँ, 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 हाँ। जा, लिया, चला। देखो तो। अरे यार, तुमका घरे छोड़ अरे, और क्या नहीं है भाई? अरे, मेहरारू आज मरबो कहीं तो। अरे, यार, ससुर, अरे, गिरा। कब है? हाँ भैया। इतना काहे चौंक लिहे बे? अरे यार भैया, जौन काम खाली यार, वो काम वही नहीं बा। का? बता, बता, बता। पेलनवा पतोहिया से मिलबई नहीं बाबा का। अबे तो अबहीं हमका बतावत ह। ए यार, हम तो वैसन पीबा एकदम लुंड ही। अरे, ध्यानो नहीं रहा है। अरे यार भैया, सब बेकार होइ गया। अब चल बे, अब फिर तो पेलनवा का कही भाई? ये सार पेलनवा जा गया, चला अगले दाँव देखा जाए, थोड़ा चला। नहीं यार, बिना मिले चलब ना। चला, जैसे तुम्हारी मर्जी। ओकरे पतोही समाज जम्बा करत ना तई के। ठीक है भैया। चली, काज मिल जाए, तालमेल बैठिन जाए। भाई, वही काम तमाई रहे। चल, चल, फिर चली, का करी पेलनवा यार, तई बिगड़ जाऊ का? चार बात सुन लीजिए। ओ झनक रही है भाई, वो पिए पाए लुंडा है। बात फिर सारा काम आके बाहर। चल बे, खेल ना वहाँ। हाँ, हाँ। अरे, घर में का करे जाता है? अरे, पेलनवा काका, पतोहिया से कहीं मिले तो अरे। अरे सारे, हमरे तो पतोहिया से मिलबे। अरे, होली खेलन का दिक्कत है। अरे सारे, हम समझ लो हुरी देब मुँहे में तोहरे का, जान ले है भाई। अरे यार, पेलनवा काका, तू तो गरमात है, जैसे होली में खेला भाई का। नहीं, तो हम मिले ना देब अपने पतोहिया से। चल भाग यहाँ से, भाग। अरे, ठेला, अरे, हम अपना पेड़ आई है काका। नहीं, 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 रह जा। तू सबके सारे हमरे पतोहिया से मिले आए है, यहाँ फिर सारे हमसे मिला, दारू सारे पियाए, तोका सब करे, और तो तू चुप्पे चुप्पे हमरे पतोहिया सारे घरे जात है, घुसा मिले मेरे। अरे, काका, होलिया मिल ले दे। नहीं, नहीं, सारे भग, भग यहाँ से, चल, चल, दूर चल। जा ना काका, तई कहीं खेल ले। नहीं बे, चल भग। काका, मिल ले दे यार। भाई, तोका भारी भारी हुक्का पहले यार, कहूँ काका। ओ, अरे यार, काका, यार, काका। आओ, पेलनवा काका। हाँ भैया। का हो, सहारा? इनका समझाओ, इनका समझाओ भैया। सारे हमरे पतोहिया से होली खेले जात है, बतावा, इनका इनसे सुना सारे इनसे। अरे, होली के त्योहार आ, साल भर में एक बार आवत है। अरे यार, तो हो ऐसी बात बताओ, कहा हमका कि होली के त्योहार आता है। तो? जवन खेले कहाँ? तो दारू पी पी जाता है। नहीं, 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 सब गलत बात किए थे। होली के दिन अगर इनके पतोहू से मिले का है, हाँ भैया। दारू पी के नहीं जाए का है। हाँ। काका ठीक कहा था। सही है, सही है। ए, सारे आए हैं। अगर दारू पी के या दारू के बोतल लेके केहू के भी घरे जाब्या, तो केहू जाए न देई। तो पेलनवा काका पिए हैं, हमें पिया है। पेलन काका पिया है तो दोस्ती तो है, इनसे है ना। हाँ। लेकिन हमरा पतोहिया से है। नशा में, नशा में तू जितने यहाँ, तू अरे यार, पेलन काका, तू बमकत रहा तो जब देखा था। नशा में यहाँ तो तू सब नशा वाले से मिला। हाँ। सीधा साधा। हाँ भैया, औरत से कहा जाता है मिले। हाँ भैया, सही बात है। सही कहा था भैया। चला ठीक है भैया। हाँ, और आज के बाद नशा में बिल्कुल दारू पी के बिल्कुल आया जी। ठीक भैया, बिल्कुल। हाँ। आया जी, दोनों जी हमारे, चल, चलो भाग जाओ। अरे, पेलन काका। काका से माफी मांगा और चला। पेलन काका, क्या गलती है कि माफ कर दिया। चलो ठीक है। अब ना आओ, दारू पी के। चलो, दारू पी के ना आए तो ठीक ना होई। नहीं, होश में आओ काका। हाँ, सही, होश में आया। चल, चल, नहीं तो हम चला जाता अकेले, फिर चला आई आराम से। वाह, वाह, सारे जवन आटे, ए, बतावा, हम सिर्फ दारू पियन, सारे घूम के हमरे पिछवाड़े के सारे ऐसे आके मोहारे के खड़ा भाई। अरे लुच्चा हैं सारे। अब बतावा, सारे हाथे में बोतल लइ लइ टहरत हैं ससुरे ने। काका, ये सारे लुच्चा हैं, इनका दुआरे जिन खड़ा हो दियो। अरे सारे का अब जान गए, अब हम जानता है कि नहीं? ना तोका का दिन से पिया दिया, तू लूड़े सो जावे, लेकिन पतोहिया फरार हो हाँ, गई। सारे कौन भरोसा है के सारे का? हाँ। चला, अच्छा भैया, चला। चला, चला। बहुत समय होती है। काका जय राम। चला, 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 खुशी रहा, खुशी रहा। एका फेंके कि पी द्या? ढाई दे बच्चा ही, ढाई दे, ढाई दे। नहीं, तू हुक ना पिए दे। हम पीबे नहीं करबे भाई। ढाई दे ही, चला। सारा सब कुछ ये दारू करावत है। अगर तू दारू न पिया होता तो सब बात न होता। अरे बच्चा, अब का करी, सारे कहे लागे तो पिया ही दीन है। नहीं, ठीक है, आज के बाद होली दारू जिन पिया। ठीक है, ठीक है भैया, ठीक है, ठीक है, ठीक है। चलो भैया।